गई हो। हाँ, हाँ, बात सही हाँ? के देखा ले, हाँ? नहीं। का जाने इनके लड़कवा से पेल्हार दुलार करे हाव कि और दुनो कहू जानी कैले हो। का जानी बहिनी? वो जानी ना। यहाँ तो अरे तो देखो गीता के छक्का छोड़ाए ले। अबहिन का देखली? हाँ। हम तो देखले ना है अम्मा, जब से आइल तब होना ने, उहा सबेरवा के बेलवा हमहू गल है और खेते खोरी। हाँ। तो उहा गीता बतावा ला, इतना गर्मी पड़ता कि इतना गर्मी पड़ता, कहा के ना। ई होता कि जैसे जियरा उबियाइ जाता। आवा बहिन। हाँ बहिनी, आए। और बहिनी, हाल चाल बतावा, का हाल चाल बा घरे का? कुल ठीक है, हउआ हो। यह बेटवा के बियाह अपने फानब, ऐसन ऐसन रजगज से फानब, ऐसन रजगज से फानब कि जौने गाँव पूर रान परोस देख के छल मरी। अरे गीता दीदी, ऐसे जिन बखाना जानू। तू अपने बेटवा कैसे करबू? हम तो ऐसन अपने बेटवा के ना बियाह करब ना, ए बहिनी, हमरे जितना गोड़ रही उतना लहंगा पसारब जानू। हम तो देखा लड़की पे मरत है, काहे से हमें लड़की अगर जम जाए निक के ना, अच्छी के रही खूब, अगर जम जाए तो हम बियाह कर लेब। हम तो बहिनी ऐसन बियाह करब अपने बेटवा का, ऐसन बियाह करब कि देख परोसी झल मर गया। तो एकरे मारा धूमधाम से करब। एकरे मारा तू दहेज से बियाह करबू का? और का? अरे हमरे बप्पा रे। करब, कुल दहेज लेब, गाड़ी लेब, कूलर लेब, पंखा लेब, टीवी लेब और चार चक्का लेब। हमार लड़किया सरकारी पढ़त ह। हाँ। और का? सरकारी पढ़त हन कि लेबराना करत हन? आ, चुप रह तू। के कहत रहा लेबराना करली? अरे बहिनी, वही तोरे गउँवा के बगनिया जब संगीता है, नहीं कहत रहन। अरे चुप रह तू, का बतियाई है? हमार लड़किया अच्छा खासा उठा में पढ़ाई करत ह, और साले आवत आवत आराम फारम भर गया, कुल पास हो गल ह। पास होइ गल हन, हमहू जानत हई। अरे दीदी, इतना काहे ऐंठ के बोलत हऊ हो आज? काहे ऐंठ के ना बोला? देखू, ऐसन बियाह करब, वैसन तू का करबू अपने बेटवा का? अरे बारे दीदी, ऐसन ऐंठत हऊ जैसे जनाता कि अच्छा, तोरे बेटवा का आज बियाहवा निकली। देखू, ठंडिया ला पीटब झाड़ के एकदम गद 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 की। बहिनी, हम तो अपने बेटवा का बियाह करब, अगर लड़की नगद के रही तो हम मंदिलियो में कह लेब, हम उनसे कह देब, लड़किया वालन से कह देब कि तोहा बियाह करे के होई भैया, जा तोहा ना कुछ देवे के हा, तो तू ऐसन करा, तो हमें लड़की के सिवा तोहार कुछ न चाही। अरे जा तू लड़की पर मरा बहिनी, हम तो दहेज पे मरब। हैं? चला भाई, तू दहेज वाली ले आइबू तो का भल, हम तो भाई बिना दहेज वाली ले आइब। नहीं भाई, हम तो दहेज वाली ले। देखा दीदी, हम गरीबे घर के ले आइब, तू कौने घर के ले आइबू? आवा मरता जरता घर के ले आइबू, कुछ पैबो न करबू। जल्लू। तो कहो दीदी, तू कौने घरे के लियाबू? अमीरे घरे के लियाबू, गरीबे का? नहीं, हम अमीरे घरे के लियाबू। अच्छा, तो तहार सपना है कि अमीरे घरे के लड़की लियाई? और का? ओहो, हमके ना मालूम रहल दीदी, तू इतना सपना देखत हो। अरे, देखबू, देखो, अरे, गर्मिया ठंडी जाला, नहीं तो अगर आजे आ जाओ तो जीव के पड़ल हो, अगर आजे कहिया आजे धूमधाम से करब हम। हम तैयार है। बक। बक का? चला दीदी, बड़ा बढ़िया काम करत हो दीदी। चला अच्छा, हम जियत रहब न, तोहरे लड़का के बारात जरूर देखब। हाँ, देखू ना, देखू। हम तोहरे लड़का के बारात जरूर देखब। देखी दीदी, कैसन लड़का के बारात जाता। तब का देखू, यहीं रहबू ना, देखू क्या रजगज से लेके जाब हम। चला ठीक है दीदी, चली, हमके काज होता जानू, तो हम खलिहर है का तोहरे लगे बैठे बदे? चला, चलत हऊ दीदी, हमहू चलत हई, का करी दीदी? अथा भतार चोदो, आइल रहलिन, ऐंठ के गइलिन, जैसे जनाता कि इन देखब अच्छा इनकरे बेटवा के बियाह, कितने ऐंठ से बनावत, कहत हइन कि अरे हम रजगज से बियाह करब, ऐसन बारात निकालब कि देखवा, देख पड़ोसी झल मरिहन। ये बहिनी कवन इन बारात निकलिहन, समझ नहीं आवत बा। अच्छा देखब, अगर जियत रह गए, हमरे शरीर में प्राण रही ना, तो हम देखब इनके बेटवा के बियाह। हम जाए के रहे देश पर, ठंडी में जाए के रहे बम्बई, अब ठंडी में बम्बई न जाब। बिना इनका तेल भेली, बिना इनका लड्डू मिठाई लेले हम कत्तौ न जाब। पहले इनके बेटवा के बियाह देखब, देखी कैसन के लिए आवत है इंद्र का परी। चली नहीं खटियवा, खटियवा धाई देने, फिर यहाँ नहीं बैठी हैं। पंडित जी बताई न बियाह कब होई, सैया से प्यार क सलाह कब होई? होई, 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 पंडित जी कहत रहे, लेकिन कहिया होई? हमार बियाह करे के मन। अरे जरूर होई हमार करेजा। कहाँ रहला, वहीं के आवत है हो? आ? अरे सुनत रहे कि पंडित जी बताई ना बियाह कब होई। तब अरे का? जरूर होई। हमार तोरे बिना मन ना लगत ह। तो ना मन लगत हो तो हम तो आई गल है, अब मन लगावा ना। कब तक ऐसे चोरी छुपा मिलबा हमसे? चला, चोरी छुपा मिलले से बड़ा मजा आवाला, हैं? मजा आवाला। और का? ई बतावा, कैसे ऐसे कितना दिन मतलब कि छुप छुप के हम सबके चोरी मिले आए? चला, कुछ दिन मिला और एक दिन चल के बियाह शादी कर लेल जाए, और का? एक दिन नहीं। हाँ। जल्दी हमसे बियाह करा। चला, तू आजा कइ ले। लेकिन तोहार माई हमें पसंद करिहैं? अरे हमार करेजा, तू हमें पसंद हो तो हमार माई काहे ना पसंद करी? कर लेइहैं ना? बिल्कुल कर लेइहैं। चला ठीक है, तो हमसे बियाह कर ला। चला अच्छा, बियाह कर लेते हैं। अजुआ करबा? चला अजुआ कर ले। चला ठीक है, यही दम में करा। आवा। चला। हाय, तू ले ले आता, कहाँ से करिहैं, कैसे? अब दूसरे आवा। ये देखा। हाँ। ल। आवा, तोसे आज हम बियाह कई के छोड़ब। हाँ? आज बियाह कइ लेबा? और का, ल, ओढ़ा के। ओढ़ा ना सकत है, खाली प्यार कइले है यार। अरे, ई कुल चीज तोहरे समझ में आओ कि हाँ, तो बियाह करे तोरे आवाला, आवा। आवा देखा, ये ना, हाँ। पपिष्टा देवता हन, और ये नहीं के साक्षी मान के, आवा सात फेरा लेके, अच्छा, और ये बतावा, पपिष्टा देवता। बीर बाबा सुन ले ही, बरहम बाबा सुन ले ही, काली माई सुन ले ही, भवानी माई सुन ले, पपीटा बाबा कौन है? हमरे गाँव का ही पपिष्टा बाबा सरनाम है। अच्छा, तो इन्हें छुआ नहीं? जे इनकी किहाँ आवाला, ओकर सारी मुराद पूरा होला। तो हमरो पूरा तो होत हुआ है। हाँ, तब तो हम एक मारे लिया आवा, छुआवा इन्हें। चला। जय हो पपिष्टा बाबा, हमार दोनों जने का जोड़ी सलामत रखे। अच्छा, हाँ? बियाह तो कइ लेली जानो। हाँ। ई बतावा, तोहार मम्मी न अगर हमें पसंद करिहे तब का होई? अरे काहे हमार मम्मी न पसंद करिहे? मान ला अगर ना हम पसंद भइली। तू काहे चिंता करत हो? न माई पसंद करी तो हमार पसंद हो, हम तोहे मानब जानब कि माई के संगे रहबू। आ तोहार माई बर्तन उर्तन मजिहे न? अरे कुल करी माई हमार। कपड़ा कचरिहे? हाँ, कुल करी। अच्छा, साबुन वाबुन खूब बढ़िया से लगइहे ना? अरे साबुन लगइहे, बर्तन मज को साबुन वाबुन से अच्छे से कपड़ा उपड़ा धुलेंगे ना? अरे एकदम पूरा धो लेंगे। अच्छा, ये बतावा, तोहार माई हमार कपड़ा उपड़ा साबुन लगा के अच्छे से धोइहे ना? अरे काहे ना धोइहे, अच्छे से धोइहे। काहे बदे ना कि मेरा हाथ एकदम नरम नरम है, एकदम कोमल है, सुंदर सुंदर है। तोहार हाथ नरम नरम हो ना? हाँ। तो तोहा कुछ न करे के होई, तू खाली एक जगह बैठल रहू मूर्ति की ना, और तोहे खाए के पानी। मूर्ति थोड़ी हो भइला। अरे मूर्ति के मतलब एक उदाहरण होला कि जैसे एक जगह मूर्ति बैठल रहल है, वैसे तोहू बैठल रहू। ठीक, हमार सेवा हुआ अच्छे से करिए। अरे ना। तोहार सेवा का, तोहे एकदम मेवा मिली। चला ठीक है, तब चला, चलल जा। चला। चला। हाँ, देखा, काल तब सुहाग रात रही। हाँ, हम जानत हई ला बेबी। आज हमार जौन है मौरी दौरी चला माई रही छोड़वाए दे, और नहीं जैसन तोहरे सबके रीति रिवाज हो। रीति रिवाज का कमर कंगन बांधल है कि हम लोग मौरी छोड़ाए? हमार सुहाग रात आजे होई। चलिए। चला आवा। आवा। ऐसन अपने बेटवा के बियाह करब, ऐसन करब कि देख पड़ोसी झल मरिहैं। हाँ, अरे राम रे, इतना हट रे तोरे कचड़ा के, ऐसन उठा करब कि कवन, अरे कवन आवत, ऐसन हम बियाह करब, ऐसन बियाह करब, ऐसन बियाह करब कि बड़े छते के ऊपर चल जाई, बाजा का धुन चला जाई ऊपर। हाँ, कवन हौ, ओहर ओरी जाता का? होई कौनो। चलत हई बटोरब झारब हाली हाली। का बताई, भले हम बड़ा बखान करत हई, सुंदर के लड़की रही, तब हम बियाह करब। भले हम भतार चोदी के रड़वा कर बहुत बखान लूटे रहिन। हम तो अपने बेटवा के बियाह करब ना, ऐसा धूमधाम से करब, ऐसा धूमधाम से करब कि सरवा के आकाश तक ओकर साउंड जाई। ई अगले बगले के ऐसन धुन बजवाउब, ऐसन धुन बजवाउब कि देवलिया चरचराई जाई। तब का, हम ऐसन तैसन मेहरारू ना हई। करे, इतई हरई घूमता, कवन हाल रे? ई तो हमरई ओरी आवत होइहैं, के जना आशीर्वाद लेवे आवत होइहैं, बियाह कैले है ना, जाना लू देवरानी जेठानी वाली बात हो गई। माई पालगी। अरे भैया, तई है? हाँ। अरे हमारी माई, हम तो कही। माई हमार, गोड़ धइलू है? अम्मा, गोड़ धरती। का रे बच्ची, का करे के हउ? हमार मेहरारू। ई तोर मेहरारू हो? हाँ, बियाह करे। अरे मोरी बहिनी। का भा? कुल हमरे अरमान पे पानी फिरी गए। बप्पा रे बप्पा, दहिजरा रे दहिजरा। अरे हो दादा, हम तो सो बड़ा बड़ा सपना सजौले रहे अपने दिल में। अरे जाए भगवती। पागल ना भइल जाए। का बाबा, का? अरे फुकौनू, इतना सपना सोचले रहे, इतना सपना सोचले, हमार सपना तो पानी फिरी गया। का भल मम्मी, हम ना दिखाई का? अरे राणो, तू तो हमरे बेटवा के जिंदगी में आइके बर्बाद कर देबो। अरे हम प्यार करती 5 साल। अरे नहीं, घुस, घुस, घरे में घुस रे, घुस, घुस, पूजवा ना देखे रे, घुस, घुस, घरे में घुस, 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 कबाड़ी नहीं दे रे, कबाड़ी नहीं दे रे। अरे पूजवा ना देखत नहीं, ताना मारी रे, कही कि अरे बाप रे, चार चक्का लेत रहू, हाय बंगला लेत रहू, बाबा जी के घंटू पाई गए। अरे राम रे राम, बंद रहे बेटवा, बंद रहे। अब तक जवन कैले नीक कैले रे, तनी पूजवा तो हम रस्तवे से जाई काट दे, और नहीं तो का पता चला जाई कहीं के ह। अरे दौड़ा बहिनी, बतावा बहिनी, देखे के अरे भाग के आल है लकड़ी ओरी, आवत तो एहरे बाटे का? अरे, एहरे तो आवता, भले हम बाहरे निकल गए सेवानी में लकड़ी तोड़े, अच्छा भर के हम लकड़ी तोड़े लागे। हाँ, भले हो, अरे राम राम, अब धीरे से हम बम्बई अपन बेटवा पतोह भगाई देब। अब तो जवन कैले निबहरू करबे कैले, अब धीरे से बम्बई निकाल देब, केहू जनबो न करी। कहो ए दीदी, का करत हऊ? इहे लकड़ी तोड़त रहे। अरे दीदी, तोहरा तो गैस है, इंडक्शन बाटे। हाँ, हमरे तो सब कुछ बाटे। कहो दीदी। हाँ? एके बात पूछी? का? सही सही बतउबू? अरे तब का झूठ बोलब का रे भतार चोदी? तोसे झूठ बोलब दादा चोदी? हमहू पुरुबरिया टोलवा में सुने हैं तब कहत रहे हैं। का? उ गयल रहे धाने का बेहा, सांडा रोपा न सबका। हाँ। तब उहा सब मुही मुहा कहले रहल, तब हमहू जा सुने हैं, तब हम कहते पूछी दीदी से। पूछ न रे, का बात है? ए दीदी। का? सुने तार बेटउआ बियाह करेन, हाँ? अरे कवन कहत रहल रड़वा रे? कवन देखले रहल भतरा चोदी रे? ए दीदी, काहे ऐसे गरियावत हऊ? काहे ना गरियाऊ, भतरा काटी अनेरे कह देही हमरे बेटवा के बियाह करे है। ए दीदी, ऐसे मत गरियावा केहू के बेटवा भतार, ऐसे। हाँ, तो तू ना पूछ सकलू बहिनी कि हम पड़ोसी है, हम नाई जानी। और तू कैसे जानी गऊ? अरे दीदी, वो शांति से कहता कि हाँ रे, हमार बेटवा ना करेन है। आ तू काहे तब का भतरा चोदन कहीं का आग लगाए तमाशा देख ली, उनकर गोसाया मर जाए, उनकर सोर ऊपर रहो, कैसे हमरे बेटवा के झूठा कहिए रे? अरे दीदी, ऐसा काहे का गरियावत हऊ दीदी? गरियाइबे, हमार जरत हो रे, त हम गरियाइबे करब। त एकरे मारा ना कहे न करेन हम। के? तार बेटवा शादी ना करे हम। काहे करी हमार बेटवा का शादी? हम सपना देखले है, चार चक्का लेब, बुलेट लेब और 10 लाख रुपया कैश लेब, फ्रिज लेब, पंखा लेब, कूलर लेब, तो हमार बेटवा काहे बियाह कैले रे? चला ठीक है दीदी, बड़ा बढ़िया सोच बा दीदी। तब का? नहीं तो हर लड़का देखा ऐसन तैसन हमार लड़का ना है। बता चौदह बेटवा बियाह कैले नहीं, कैसे छुपावत है? का कुछ कहले का रे? कुछ ना दीदी, वह काफी अंधिया लकड़िया बच गल पछवा, वह छोड़ावल। अच्छा, हम कहीं कुछ कहले हता आई के? ना। बड़ा बोली गया था, का बात है रे? नहीं दीदी, हम ना बोलिया, चला था। अच्छा दीदी ना। हाँ, जो के बोला है, से तो के किया हमरे लगे? आवली, हमरे घरे के भेद भावन लेवे, का भतार चोदी? पड़ोसी बाऊ, यहीं दरग बाऊ, अपन जीवान हाँ, जब दिन देखली फुसुर फसर तब आवली, अब वैसे दुखे में रहत कौनो भतार चोदी नहीं, यहाँ के बुढ़िया मरत है, चली तनी पानी दे दे, उठी नहीं पावता। भतार चोदी बहुत गपगपात है। जा बहिनी जा, काहे देर करे हो, जा। जा। जा नहीं तो धक्का मार के भगाई का? तब का, का आवलू हमरा घरे हरदम, हरदम पहुँची रहलू। वैसे तो ना आऊ तू। अब रोज रोज आवलू, भेद लेवे आवलू ना। रोड़ा तुहे हम भेद देइला। तवन हम भेद देब, मार के धक्का सबके घरे से भगाऊ, भतार चोदो लोगन। चली तनी हाथ गोड़ धो लेई, घरे में बहुत गरम होता, कम से कम तनी हवा त ले लेई, बाद में हाथ गोड़ धोई, बैठ के आराम करी पहिले। तैसे लाइट ना है यहाँ पर। को हो ए दुलही? काय अम्मा? तहर गोड़वा हथवा त बड़ा पतील पतील देखात बा। तब का तो हम भैंस लौकत है का? को हो ए दुलही, का रे? काय अम्मा? कैसे तै हमरे बेटउआ के फांस गईली है? जैसे तहार बेटउआ फंसौना वैसे फंस गईली। कहाँ हमार बेटउआ तोसे मिला रहा रे? हमरे माई के घरवा के लगवा मिलल रहन। ओए, हमार बेटउआ का करे गयल है? अब वो नहीं बता सकन कि का करे बदे गयल रहन। ओहो बहिनी, हम बड़ा बड़ा सपना देखले रहली। तो का भल सपना देखलू? तो का हम खराब हईला का? सोचले रहली चार चक्का मिली, 5 लाख रुपया मिली, कूलर मिली, पंखा मिली, फ्रिज मिली, कपड़ा धोवे वाले एक्शन मशीन मिली। वॉशिंग मशीन, एक्शन मशीन ना। आ ई बतावा, जब लव कइले हैं तो दहेज कैसन? आ बहिनी, आई के कुल हमरे अरमान पे तू पानी फेंक दे। तो पहिले अपने बेटउआ के कह देले होतू कि हमके एतना चाही। तहार बेटउआ का करब दे हमसे लव मैरिज कइले? अरे हमार फुकौना बेटउआ वैसे रहल ना, तू का आउ तू बहिनी, एतना सपना देखले रहली, एतना सपना। कुल पानी फिर गल तोरे सपना में। खरीद ला, खरीद ले, कका बाद में ना यूज होई का? मिली तब फ्री के। अपने नैहरे से खूब फिर गाड़ी कइ के ली जाए। भाग के खुद ही आई है, तब से गाड़ी करके लेके आई। भाग के आई रही? नाही, बियाह करके आई रही। हमरा सुना माला कि भाग के आई रही। नाही, तहार बेटउआ कोर्ट मैरिज कइले ह। बतावा, एतना बड़ा सपना सोचले रहली। कुल तोरे सपना में आग लग गइल। तू पानी फेर देलू। हाँ, एक बाल्टी पानी डाल दे। भलवा भइल। जा, जैसे हमार सपना के तोड़लू, वैसे तोहर लव मैरिज कभी सक्सेस न हो। तू माई हऊ कि दुश्मन हऊ? अरे जा, तू माई हऊ, एतना बड़ा हम चार चक्का पर बैठ के मजा। तो ई सपना तोहार पेटवा में रह जाई, चार चक्का पर का। तू आई के नासा ही कई देहलू, तो कवन बतियई? हमरे बतावा, तोहरे लाज शरम ना है? का चीज का लाज शरम? बाप महतारी के नाक कटाई के चली अइलू। तोहार नाक बचल है ना? हमार तो का साथे साथे हमरे बेटउआ के चौपट कर। तोहार बेटउआ खुद ही तार कट। अरे चल, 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 मुँह तो, मुँह तो, मुँह तो, चल, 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 घरे चले, हरदा। कहाँ चली? अरे घरे में चले, हरदार परदार, चले जल्दी रे। माँ। का बहिनी? अरे कुछ सुनू, हाँ? सुनू तो। अरे गीता का बेटवा लव मैरिज बियाह करे सा। अच्छा, सुनली तो। सुनलू है ना? हाँ। बकिन अम्मा हम गए हैं पूछा बिदु। हाँ। पूछा बिदु गल, बकिन उन कहा था कि अरे नाही, बियाह तो कैले तो ही बियाह। हाँ, हमें भगा देलिन अपने दुआरे से। हाँ? अरे रान परोस रहे, का काम ना देले होई? काहे ना दो बनी जगह कर दे। हाँ, त? हाँ। अच्छा अम्मा, हम ना काम आई। हाँ। गलत कही का? हाँ, बात सही। अबहिन कुछ परी तोरे घरवा दुआरवा, त हम ना आए कि का बीड़ा रे देसे के मनई जाए। तोहे लोगन काम देबू ना। उहै बात ना। तब? अपना हम ना चलब ना। हाँ। अच्छा देखा, जब गीता के लड़का होत रहल, हाँ। त तू ना गइल हो, आवा, तोहई गइल रहलू ना। हाँ। त आज अपन दिन भुलाए गए, ओही जौने लड़कवा तू होत रहल, तू संगवा गइल हो हॉस्पिटल, ओही, उहा लड़कवा भगाए के लिए आल है। हाँ, त हमको ना बतौले लड़कवा। हाँ, उ लड़कवा का बताऊ, उ तो खुद चोरैले बाइन के केहू ना देखा उ तो पावा। ना कहले कि ये का अगर हम पर बेटा बियाह के लिए चलत है। नाही बाबा, उनका सपना साकार कैले ना, मार बहबाई लूटत है ना। कि हम अपने बेटवा के बियाह करब, त हम चार चक्कवा लेब, हम बड़ बड़कवा घरे शादी करब, हम अमीरे घरे शादी करब, हाँ। हम ऐसन आयरू गैरू घरे थोरुन करब। हमसे कहनी अम्मा ऐंठ के अइली। त आयरू गैरू घरे कैले ही ना? नाही। भगा के देलू घरे। भगा के लिया है, का जानी कौने इज्जत मर्यादा खत्म कर देनी ना। उहै बात ना, इज्जत मर्यादा कुल खत्म कर इज्जत कहाँ रह गई? उहै बात ना। कुल खत्म कर देले तब? है। अरे जा दे तू, का करबू? और जैसा अपन है, ऐसा ऐसा बेटवा बाटे। तो बेटवा उनके जात है देखा, ना? रुपया का घमंड बा के हमरे के ना के हाँ ना, जानू? हाँ, रुपया बहुत आ गल, बहुत गल। उहै बात ना। अरे उन्हें ना जानबू तू, हम गए अम्मा, हमरे ना, हमें दूर दूर आके भगा देलिन। हाँ। हम कहे देखा बकिन पे है आई रान परोसन जाबे करब अम्मा। हाँ, जाए पड़ी। ना? जाए पड़ी। जाए पड़ी भाई, कबा कुछ काम लगी भाई, उनका लड़का सियान बा। हाँ। हमार लड़का अब देश परदेश बाटे। हाँ। भाई चल जाब हमार, मतलब कि हमहू बियाहवा करब अपने लड़का। तो करवाही पड़ी। हम अपने लड़का के बियाह फानब अम्मा ना, हाँ। तो हाँ हम कहब चल आऊ जिन काहे के ना पतोहन के भेज देई। हाँ, पतोहन के मत भेजी, तू आऊ, अच्छा। पतोहियनो के लेके आऊ अपना। हाँ। अरे अम्मा, हम भले हम तनी से रुपया कौड़ी से कमजोर है, लेकिन त अम्मा तू देखो, हम अपने लड़का के बियाह हम जैसे सब कराला, वैसे हमहू करब। करे ही पड़ी। हाँ, उनकरी के ना उड़हरी बेहतरी थोड़ू लेके आई। हाँ। हाँ, का जानी कै दारे गयल होई। हाँ, हाँ, बात सही। हाँ, केउ देखले हा? नहीं। का जाने इनके लड़कवा से पेल्हार दुलार करे हा कि और दुन कहू जानी कैले। का जानी बड़ी? वो जानी ना। यहाँ तो, अरे तो देखो गीता के छक्का छोड़ाए ले। अबहिन का देखली? हाँ। हम तो देखले ना है अम्मा, जब से आइल तब होना ने, उहा सबेरवा के बेलवा हमहू गल है और खेते खोरी। हाँ। तो उहा गीता मुँह तो का कहते ना, हम पूछा ना, हाँ। पूछे का हमार बिटिया बा। हाँ। जानी, एक तेरा अम्मा। बहाना कइ दे। बहाना कइ गई। हाँ। चला अम्मा, चला हम उठा बनाए है। हाँ। बरा जा। खा ले, बरवा। चला, अच्छा, चला, तो देख खाए वाला। चला। हाँ, चल, चल। अरे, बतावा, हाथ गोड़ एतना कुल गरू भयल बाटे। अरे राम, राम रे, एतनी थकाई लग जात हो कि पूछा मत। का रे बुढ़िया है? का? हमार सड़िया काहे ना कचरली है? तोर सड़िया? हाँ। तोर साड़ी कचारी, हाँ? तब का दूसरे गाँव का कचरिया? कहले हन, तोहार बेटवा कहले कि साड़ी कचरिया, बर्तन मजिया, खाना बनइया, कुल करिया। काहे ना करलू? तोरे लाज नाहीं लागत रे? काहे लाज लगी? हम तोर साड़ी कचारी? अरे साड़ी ना कचरू, हमार गोड़ ना दबइबू, हमार साया ना कचरू, हमार ब्लाउज ना कचरू, तो का दूसर कोई गाँव का कचारेंगे का? उ जे कइले है, उ करी, हम काहे करी रे? साफ हो। तोर गोसाया मरई, हम करब। हमार साड़ी कचार ना, नाहीं तो तोका मजा का घवाई बबैया। हम डेरात ना हिला। अरे राम रे। हाय लो, का, नहीं रुका, कपड़ा ना कचरिया। अच्छा। को बनिया तोर पतोहिया से झगड़ा कैसे का बियाह कैले ये? ई भी हमार पतोहिया ना है। ई पटीदार है। इहा रहल पतोहिया। ये तो बताओ, पाल का ए बहनी। ए बहनी। हाँ बहनी, हमरा मैच भाई। अरे हमारी माई। अरे बाप रे बाप, देखलू भगाए देहली। के हम भगाए? उ पड़ोसिन रहलिन हा। हमार पतोह ना है, हमार पतोह बन बेटवा बियाह न कइले है। तो सुन ले कि तोहार बियाह से बेटा को हो गल। अरे बहिन। ए अम्मा, चुपावत है। अरे था कहत रहन हमसे बहबाई लूटत रहन ना। अरे हम था लेबे, का नाम है? जहाज ले, जहाज न गदहा जी का था ले ले, बाबा जा ठुल्लू ले ले। हाँ, तो हम बेटवा के हमरे बियाह ना भल हम लेब का? हाँ। तो कौन दाव से भागा बियाह? ए, हाँ। यहाँ बतार बेटवा झूठ हमसे ना बोलते हैं। हाँ, तो हमार बेटवा झूठ ना बोली, पूछला। पूछला तू काहे ने? का हो? तू बियाह कैला है ना? हाँ चाची, बियाह करे है। का हो? अरे, हलाल ना। का माई कहूँ झूठा बोले? सुना हुआ है। हाँ? सुन ले। बियाह कैले है? का भयल? केहू को चोरी कैले है का? ना, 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 तो कुल कहाँ से बियाह कैलिन, बियाह कैलिन? तो तहूँ कह दे बियाह कैले है, का भयल? हाँ, तो बियाह कैले है, का भयल? हाँ, बोल। का भयल? बोल। बताओ अम्मा, देखा। देख। हाँ? कथी दिन बियाह कैले है, तो कहा तो हम ना कैले, ना कैले, भगाओ सबके, ओका के भगा दे, पता नहीं। अरे मामा, इतनी सामान, इतनी सामान जगह ना दूसरे के घरे में सामान धइले भाई। अरे घरे ना लेके आए। अरे झूठे। ए, तू सब जा, जा अपने घरे। अरे मोरी माँ, कहो रे अम्मा, तो काहे के इतना चिढ़त हो बहिन? जो ओकर धोती का बताई? हाँ? तोहार भगवती ले जा, धोती का चाहत की रहू नहीं त। ए भाई, अपन तुम दोनों जनी माई बेटा समझा जा, चला अम्मा, चला। जा, जा, हमरे दुआरे मत आया आज बात। ए माई, जो है देख, खाना उना बनाए ना, ओकर धोती कचार दे, और तैसे जौन हो कुल काम धंधा जा। तोहार मौतिया, तोहार फूकम धोती ना, तोहार कचारम। तोहार फूकल, तोहार धोती कचारत है। ए माई, हम तो गलती कई देल बाई, अब ऐसन करना, ओकर धोती वोती कचार दे, हम यहाँ न रहब, लेके परदेस चल। हाँ, चल जो आँखी खोल। हाँ, ओकर धोती वोती कचार दे। चल, लेके चल जो आँखी खोल, सामने हाँ, हम तो गलती कई देल। हाँ, चल, मार। चल, अच्छा।